बाबा केस बुलाए रहे अपन भैया? बोलाए रहन है हाथ देखावे ताई, और कहन कि लाओ दे, थोड़ा हथवा देखा ली, आया है गाँव मा, पैसे पा लागी। खुश रह, खुश रह, खुश रह। और भले या? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। का होत बा? सब ठीक बा। सब बढ़िया बा? हाँ, ले हथवा देखा। अच्छा, अच्छा भाई, काल तार मेहरारू आए रही हाथ देखावे। हैं? हमें बतौबे ना की। अरे बताए देती, झगड़ा उगड़ा ना करत जाया और सब सही सही रहत जाया, हैं? और भाई काल तार मेहरारू बहरहाल देखाए गए है। और लड़कन बच्चन में ये थोड़ा दिक्कत होत बा। इन तोरे दोनों परानी करिया है यार। और आवे वाला लड़कियो जौन बाटे, वो थोड़ के गोर रहे। कैसे गोर रहे? भुअर भुअर रहे, आँख बिलरियन वाला रहे। और तो सब ठीक बा, लेकिन झगड़ाऊ तार मेहरारू ज्यादा बा, हमें जनात है। कुंडलिया ये रेखवा ये बतावत बा। तुहें जनात है कि कुल सहूरा पहिले समय लागत बा, तो तू सीख के पढ़ के आया है, तू झूठे झूठे गढ़त यह कहानी। तोहार मेहररुआ झगड़ा करत है और तोहरे कुल बैंक के पैसा ले ले। अच्छा, पहिले हथवा न देखा, जौन बा, ई बताओ केतना चार्जवा लेबू? हथवा पहिले लप दे देखे लागत हो। हम चार्ज तो हमार बहुत बा, लेकिन गाँव देश के मने यह छोड़ देत है। केतना लेबू, बतावा। 5001 रुपया दे दिहा। अबहीं काल एक जने आए रही हैं, तो जौन बा 50 पैसा में हाथ देखत रही, तो अरे, तो गरीब तो रहे ना, आप बड़े आदमी हैं, जानते हैं, पंडित जी के कमाई ऐसा ही कम होत बा, बियाह शादी रुक बा, कवने हिसाब से कमाए लड़की हमें जौन देखावे के रहा, हम देखाए लीन। अब तू अपन जौन अब पूछे के बा, ओके रेट बताओ, जौन देखे के रहा, देख लेबो। तू झगड़ा बतावे लागू दोनों परानी के। अब तोरे हाथवा में उहे बात हम का बताई? अब ये धांधलेबाजी होत है, मनई जहाँ देखा। अच्छा, एक बात बतावा, दुनिया के हाथ देख के बतावत हूँ, का तू ना लड़िया लड़तू? हम पंडित से अपने ना लड़ित, हमार पंडित बहुत सीधा साधा है। के सिखाई तुम्हारी विद्या? हमें? हमार गुरु जी। ले फिर चला, तो दमवा ना तय करती है तो कैसे हथवा देखाई? हम बतावत थे 5001 रुपया चाहिए, अगर देखो। अरे कुछ कंसेशन कर लेना, अब तो बार्गेनिंग हर जगह होए लाग गया। 501 रुपया दे दिया, वैसे ज्यादा ना। एक जीरो और पीछे हटा दिया। तो 50 पैसा हो गए। नहीं, 50 रुपया हुए। हाँ, पढ़े हो ना यार, तो क्या मतलब? हम अनपढ़ है, तब तुम्हार पंडितइये चलत है, तुम्हें पता ही नहीं। बात है, सही हम सुने रहे हैं। पढ़ा लिखा जौन बा अधिकारी बनत है, और जे कम पढ़ा लिखा रहत है नेता बनत है, जे एकदम ना पढ़ा रहत है पंडित बनत, सब उनके गोड़े फाट परत है। वो जान ले, हमरे एकदम गोड़े सत्य है। सब आवत जात पहले भी करा। ठीक बा, 50 रुपया दे। ना, हम 50 रुपया न ले भैया, 500 रुपया। अरे, 51 ले ले। तो कम ये मांगते हैं, दिखाते तो का करे, तो तू चल के आया है, पता लगे बजाबू तो नुकसानो होए, 51 में काम चला ले ना। चला, दे दिए 51 रुपया। अब बनी बात। ले फिर हथवा देख ले। अब जौन जौन पूछब उहे उतना बताऊ, अपने मन से कहानी गढ़ियो जी। ये इनके फिर देखा, क्या देखा? हाँ, पंडित बनी है। जौन पूछब उहे जाने के बात, तू जो अपने मन से कुल बताऊ तब तो फिर हमार रोटिया डूबी जाए ना। अच्छा बतावा। हम पूछैया रहन है कि तुम बुलाए पाए है कि बिना बुलाए आया, हथवा देख के बतावा तुमसे। हम बुलाए पाए हैं। हम तोहका 51 न देब, ऐसे उल्टा सीधा जवाब देबू तो सही हाथ देख के बतावा। हमार हमका लखती ना है, हमार हथवा लखती ना है, खाली जौन बा। तार हथवा देखत है। तोरे हथवा में बहुत अच्छी रेखा बा। तोरे चार ठी चुन्नू मुन्नू होंगे। एक ठी नाव धरा चुन्नू, एक ठी नाव धरा मुन्नू, एक ठी नाव धरे डंगरहिया, एक ठी नाव झोरहिया, तीन चार नाव धरे लड़कन के। अच्छा ही बतावा पंडिताइन। और एक के नाव धरे झुल्लुर, एक के नाव भुल्लुर। तू छठ ही बता दो, तू चारे बतावत रहो। अरे डंगरहिया और गोबरहिया हटाए दे, लेकिन एक झुल्लुर, एक भुल्लुर, अच्छा। एक चुन्नू, एक मुन्नू रही है। अब ये इतना बा। और तोहार मलकिन जौन देखा रही, उनके हाथों में तो करिए करिए लड़कियां देखा। गजब पंडित साहब हैं, माने करे। हम तो ये कहन कि जौन बा, जौन हम पूछी, वो बताओ, तो अपने मन से कहत कहत। अच्छा बताओ, नौकरी ओकरी बा, खाली चुन्नुए मुन्नू होई है? अरे नौकरिया तोरे हाथों में सरकारी धरी बा। लेकिन तू मेहनत ना करते है। तोहार माई रोज मारत ही तू है, कई दिन ना मरती। पढ़े के ताई मारा जा, खाए के ताई मार, तू कितना बही पार है, का हम ना बताए पाऊ। यह गाँव में कौनो वैसे उदाहरण ना, जेकर माई मारत ही न होए, जेकर पढ़े के ताई बोला न जात होए। तू कुछ नया बताओ ना, बा कि ना बा, तू सटीक बतौती ना आया। तो सटीक तो ये बताओ थी, तोरे सब कुछ बा। तुम्हें पंडितइये ना आया होत, हमें लागत है। हे, हमरे पंडिताई ज्यादा ध्यान न दियो। कंठी पहले पंडित बनी है। जा, न देखब, जा, ले जा। हाँ, जा, तुम्हें 51 रुपये न मिले, जो पूछे के रहा तो उससे पूछ रहे हैं हम। ये नाटक ऐसे तुम कहा पंडित चाहिए हमें। आवे बतावे, ओकरे बाद कुछ पावे नहीं चले। उतना फूट के निकल जाए, जान लिया। कुछ निकले, बोले चाय, मलकिन चाय पिया दी है, बड़ी मक्को ठंडा होई हम चाय ना पी। मैं ठंडा उंडा मंगावा, पेप्सी वेप्सी। हाँ, हाँ, जौन चाहिए मिल जाए। 50 रुपया के पेप्सी होइ जाए, के पियावे? चला निकल जा तो, अतनी गली से। अबे निकल। दोबारा याद करे रही, फलाने घरे दुआरे आई जी, चुन्नू मुन्नू बतावत है, नौकरी पूछत है, महतारी मारत बतावत है। तब मैं दूनो प्राणी करिए लड़का गोर होए बतावत है, पंडित बनी है। अब बताए दे, ये उतना सब जान ले, अब उससे ज्यादा जाने लायक तारे मुँह ना है ना। पंडित भल, पंडित भल है, जौन बात अब बैठी है पंडिताइन बन के, ना तो पता लागत हो तो कुछ न करत। चल अच्छा रास्ता ना पर जा, पतली गली से निकल जा। भाई बेइज्जती पंडित के, आवे तो पंडित के बताए था, आए रही हमरे घरे, हमका हाथ देख का करे पंडित, पंडित अपनो कहूँ जुआत होई। तोरी नाव नहीं है का? अरे बड़ा असली पंडित है। है तू नकली है माने। हाँ, हमें चेला बनाए रहे, लेकिन हम अब हम प्रैक्टिस करते ही सीख जा। तबे 500 सीधे 50 पे आई गई। अब जहाँ देखा भागे भूत लंगोटे सही, जहाँ मिल जात वहीं दौड़ ली थी। आजकल ये हाल बा ना सबके। हाँ। अच्छा ये बतावा, कितना कमा ली तू? महीना में तो कम से कम 25,000 कमाबे करी थे। अच्छा, पंडिताई कई के? नाही राजू, गोरू भैंस जियाई, 2-4 हजार पाई पंडिताई। बस? बस। तब वो चली आओ मुँह उठाए सबके घरे। जजमानी है हमार तो जाब ना। अच्छा, खाए पिए के मिल जात है? बहुत सीधा। क्यों पानी भड़कावत तो ना है? नाही, इज्जत से सब बुलावत है। देखा, हम तो तुमका कहा था चली गई, वही तो ना उठ के गई तू। बेईमान है तो का कर? तो वही तो तू उठ के ना गई, बेशरम है ये यहाँ। जा, तोरे घरे कबो ना आऊ। अच्छा ठीक बा, मलकिनी अब ठंडा लावत होए। अच्छा एक बात और, एकदम हाथों में देख, एक देखा भुलाई के रहने, वो देख ले। नहीं, मैं नहीं, नहीं, हथवा बढ़ावत है, देख ले। नहीं, मैं कौन देखा? एक ठे देख ले, अरे पंडिताइन हऊ, एक ठे देख ले। अच्छा, हम पूछे वह बताऊ। अच्छा, ये बतावा, अब दोबारा तो हमार हाथ देखे कहिया आओ, हथवा में देखा लिखा बा कि ना? तोहार? हाँ। हमरे हथवा में देखा लिखा बा, तू अबू दोबारा हाथ देखे कि जब ना? तार दूसर बियाह होए तब आओ। हमरा लागत बा तू रार करबू घरे में, एक मारे तू आया। अब तोरे किस्मतिया में लिखा बा, तो हम का करी? झगड़ा करब ना? हाँ। और तोरे झगड़ा होए वहीं जा देखा। चला फिर ठंडा पिया, फिर झगड़ा वगड़ा ना होए। ठंडा उंडा ना पिया। कुछ उपाय बता दे, फिर झगड़ा ना होए, तो हम डराई गए हैं। अब का करी हम? जा, गोड़ ऊपर करके मूड़ नीचे खड़ा हो जा, फिर देखा झगड़ा शांत हो जाए। हाँ। ठीक है। जब पंडित का अपमान होत है तो तू सुखी रहबे? कबो न रहबे। पंडिताइन के सुख आशीर्वाद बा। अगर सुखी रखे तो 5000, 1 रुपया लाके गोड़ धरा, अब देखा, सुखी हो जाए। अब देखा लड़ाई बंद है ना? हाँ, तुरंत। अब लड़ाई लेकिन चालू ना है पंडिताइन। अब हमें डोले तो देखा जौन झगड़ा हो तोरे घर का बताई। तू ही थामे यार। चला, मुँह तो बनी गई जैसे चूहिया, पंडिताइन बनी है। सरबा है। पंडिताइन बनी है, हाँ, देखे आ रही है, उल्टा सीधा बताई। ऐसे जाके दुनिया ठगत होबू। पता नहीं कैसे पंडिताइन हुआ तू। जा, ना देखा। का देखबू? आजकल पंडित के जमाना ना है, तो धंधा बदल दे, रोटी पानी न मिले। जेकर गर्ज का है, आज तो हमरे लगे आए, हमारे गोड़ धरे। वैसे पंडिताइन सहूर बड़ा नीक बा तोहार, माने के पड़े। इतना बेइज्जती के बाद हो तू अभी तक सहत गया। सही में पंडित बा तू। मन तो कहत बा तू 1000 रुपया दे के गोड़ धरी, लेकिन 2 रुपया दे के मन ना कहत बा। तो ना दे, हम मांगत हो रही। तो ठंडा पी के जाबू मतलब? ठंडा ना पिए तुम्हारा, कुछ ना करे। तू अपन पी ले। ठंडा तो पी के जाबू। भगवान बरपा के रहन, तो ठंडक ना चलते। तब फिर का करे बैठी है, निकल ले। निकल जा, जा।